काजल! क्या हो? बाबूजी, बाबूजी, मैं काजल से मिलने आया हूँ बाबूजी। बाबूजी, मैं आपके गोड़ लगता हूँ, आपको प्रणाम करता हूँ, क्योंकि आप जैसे बाबूजी इस पूरी दुनिया में नहीं है। देखो मुन्ना, खोपड़ी ना खाओ। एक महीना के बाद ई तीली उठावा है, कान साफ करत रहन। और कान साफ करे नाहीं दियो, बिच्चे में फाड़ परे हो है। तो हमार बात मानो, तो धीरे से निकल लियो। मैं यहाँ ऐसे नहीं आया हूँ, मैं बहुत प्यार करता हूँ, मैं शादी करना चाहता हूँ काजल से। और काजल से अगर एक बार मेरी शादी हो गई बाबूजी, यकीन मानिए, बहुत खुश रखूंगा काजल को मैं, पलकों पे बिठा के रखूंगा। बाबूजी, मैं आपके आगे हाथ जोड़ता हूँ, मैं काजल के बगैर जी नहीं पाऊंगा बाबूजी, जी नहीं पाऊंगा। काजल, तुम बाबूजी को बताओ ना कि मैं तुमसे कितना प्यार करता हूँ। का कहत हो? हाथ मांगे आयो है, बियाह करबो तोहार मुँह। हम बियाह तय किया हन, असमय करबे। बैसाख मा शुक्ल पक्ष मा बियाह है। मनुआ तुहूँ आयो, पूरी सब्जी बनवाई खाई जाए। अगर इस चौखट पर बारात आई तो डोली की जगह उनकी अर्थियां उठेंगी, और सबसे पहले उसकी उठेगी जिसके सर पे सेहरा होगा। या तो पैसे वसूल करके जाऊंगा, या तो शादी करूंगा तो काजल से करूंगा। याद रखना बाबूजी। गंगा भाई, तै भैया हमरे मुहारे को रहो। देख ले, एक जने आया है, इनके भूत सवार है, कुछ हमका पागल पगलेट लागत है। चले आओ भैया, अब तुम ना बचियो ना। आप पूरी दुनिया को बुला लीजिए, मैं किसी से डरता नहीं हूँ। किसको बुलाओगे आप? किसको बुलाओगे? हमें डराने धमकाने की कोशिश मत करिए बाबूजी, क्योंकि मैं काजल से प्यार करता हूँ, शादी करूंगा तो सिर्फ काजल से। काजल, भूल गई तुम सब? अब तुम मेरा प्यार ठुकरा रही हो? तब काहे इतने चाउमीन खाई? क्यों इतने बर्गर और पिज्जा खाए तुम? हैं? क्यों मेरे साथ खाई? क्यों मेले जा करके और अच्छी अच्छी चीजों की मांग की? मैंने सब ला करके तुमको दिया। 30-30 रुपए के अकेले गोलगप्पे खा जाती है तुम्हारी बिटिया। आज ये सारी चीजें छुपा रही है, ये आपको कहना नहीं चाहती, लेकिन हम आपको बता दें बाबूजी, ये सच्चाई है। मैंने मेले में इसको चाट खूब खिलाए हैं। आज वो सारे पैसे वसूल करके जाऊंगा, तब यहाँ से जाऊंगा, वरना तुम्हारी बेटी को लेकर जाऊंगा। शादी करूंगा मैं इससे। बाबूजी, ये तो मैंने बात पे बात आ गई तो मैंने कह दी। अगर मेरी शादी आप करा देंगे इनसे, तो मैं जिंदगी में जो कुछ भी इनके ऊपर खर्चा करूंगा, कभी कहूंगा नहीं, कभी ताने नहीं दूंगा। बाबूजी, अब आपको बताएं, 200-200 रुपए करके तीन बार मुझसे उधारी लिया है इन्होंने और मुझसे कहा, मुझे नए दुपट्टे लेने हैं। मैंने आज तक आपसे बताया नहीं। काजल, तुम बताओ ना, गांव में जो बिसाती आते हैं, उनसे तुमने कितने खरीदे हैं मुझसे पैसे ले लेकर के? आज वो पैसे वसूल करूंगा मैं। वो तुहसे दुपट्टा खरीदे के पैसा लेई? अरे हम नाहीं कमाइत है, हमरे कमाई के बल पर ही है। हमार बिटिया तुहसे कब्बो रुपया ना मांगे। ये बात तू गलत कहत हो एक चीज। और चाउमीन जौन खाए कहत हो, जब मेला बिटिया जाता ही नहीं, 24 घंटा हमरे आँखी के सामने रहती तो हम कस के मान ली कि तू एका लइ गयो मेला, खवायो पियायो। बिटिया, ये का कहत है? वो हमरे बात के जवाब नहीं दे सकत ही, यही मेरा अनुशासन मा राखन है। और मुन्ना चले जाओ, नहीं अब्बे हम गुहार जो लगाइब, तो शायद नंगा के नाव सुने होइहो। अब्बे 2 मिनट लागी तो कहीं नंगा कहि देहैं, नहीं कनौलाल भाई का हमका बुलावे न पड़े। ई ना जानो कि मोटकौआ क्या है। बुला लीजिए बाबूजी, मुझे किसी का डर नहीं है। हमारी बात मानो, तू धीरे से निकल लियो और चला जाओ मुन्ना, नहीं जो हम उठब तो खुरपा, कुदार, गड़सा कुछु मिली। तो मुन्ना हम बाहर मार देब, जहाँ लागी वो अंग ना रही। बाबूजी, गड़ासी का डर मुझे मत दिखाइए, मैं गड़ासी से नहीं डरता हूँ। लाठी, तलवार, भाले मैंने बहुत देखे हैं। इन हाथों ने हथियार छोड़े हैं, चलाना नहीं भूले। नहीं तो तू कौन हथियार चलावत रहो, कौन हथियार चलावत रहो? हाँ? हाँ, कहूँ आए दीपावली में दागे वाला कट्टा पटाखी कहूँ दाग लियो, वका तू बतावत हो कि हम हथियार छोड़ेन है, चलाइब नाहीं भुलानन। अरे तो चलाए भुलाइन गयो हो या तोरे याद हो तो का कइले हो? ओ मुन्ना, बहुत हथियार देखे हन। ये हमरे सबके हथियार हंसिया खुरपा है। हाँ, तू जब तक भरिहो, सही करिहो, तब तक यक्के बाजी भाई मारा मुन्ना, आती भर्र से बाहर। हाँ, द्वारे चलो, चलो द्वारे। वो आइगा नंगा भाई। बुला लीजिए, पूरे गांव को इकट्ठा कर लीजिए, कौन आएगा? मुझे देखते ही लोग भाग जाएंगे। ये 2.5 किलो का हाथ जब आदमी पे पड़ता है तो वो उठता नहीं, उठ जाता है। केकर 2.5 किलो क हाथ है? ओ मुन्ना, तोहार 2.5 किलो क हाथ है, सुनत हो? 2.5 किलो तोहार हाथ है, हमार एक एक उंगरी 2.5-2.5 किलो की। हाँ, यहका जान लो मुन्ना, आपन वजनई ना दिखाओ। हाँ, 500 कुंटल का है ना। का बात है हो मटको भाई, बहुत तेज तेज चिल्लात रहे हो, का बात है? तो यार इनका देखो यार, ठाड़ है, ये आया है, बतावत है बड़ी देर से, कहत है हम ब्याह करबे। हाँ, बिटिया ब्याह, ये सिरियान है, ये नाहीं जानत है। नंगा भाई तो आइयो, नंगा भाई तो इनसे पूछो ये क्या है। ये आया है, हमका बहुत कुछ बताइनी कि ये हाथ हथियार छोड़िस ही, चलाइब नाहीं भुलाइस। ओके बाद बताइनी 2.5 किलो क हाथ है इनके। ये घर में ऐसे ही ले आया है ईटिन मुहारे लेके। प्यार करना, मोहब्बत करना कोई गुनाह नहीं है। मैंने काजल को पसंद किया है, शादी करना चाहता हूँ उससे। ए मुन्ना, ये गाँव आए हो, एका जान लियो, हियाँ हाथ जे मांगे आवत है, तेका हाथे नहीं रह जात है। एका जान लियो, हम लोग अपने मन से हाथ खुदे हेर लेइत है। हाँ, चार चार जने जाए के हमरे सबके यहाँ ई होत है कि हम लोग बियाह हेरा जात है, फिर मनई तनई सब साथ।